दुइ के दुनू गायब हैं। का जनी कहाँ चला गए। हाँ, मैं तो बताई। एक जने हैं, आई हैं परदेस 2 महीने से। वो दिन भर, दिन भर जब होए तब गाँव चल देहीं घूमे। न कोयर पानी करत हैं, न खेती बारी कतौ कुछ देखे जात हैं। लहसुन रहा कहे ओका खलुहौ नाहीं सुनेन, उर्दी कहे उपार लुहौ नाहीं उपारेन, हैं? कहो राम को गाँव चला आवत हैं घूम टहर के। चला आवत हैं, एकरे बाद बनई बनई दे खाए का कढ़ैया, हैं? आवा, आवा त आज जबई ऊपर तबे तोहरे से एक आज मन करब। कुछ न कुछ उपाय त कह देब। आ न करब त बड़ी समस्या बा। चली उन्हों बियाह गवन करी, जवन हिस्सा हक बा हम आधा बटाई लें। हैं? एस त न करे देब। एस होवा न देब हम खुदई। कतई न होए देब। आह, चला आवत हैं घूम टहर के। आवा, आवा, तोहें अजवे त हम बताउब ना। अजवे तोहार उपाय कइ देब, आज के बाद तू देखाबा नहीं है। या त रहबे करबा, या त भागा जाबा। आवा, आवा, तोहें हम बताई। का भौजी, कुछ खाना वाना बनाए हऊ? हाँ, बनाए है, खाबा? बहुत भूख लाग बा, कुछ खिया दे तू, अगर बनाए। चार चूल्ही के भौरा बनाए ले, खाए ले। सब वहाँ से निकल जाता है रोज को रोज, कहे उर्दिया उपारे को हऊ ना सुना, और कहे जवन बा, लहसुनवा खन लुहऊ ना सुना। हाँ, एका कढ़ैया हम बनाए बनाए देब, बस खाली बैठे बैठे चापे। आया, बताओ। अबे सबेरे त काम के गए हम, थोड़ा बहुत काव जौन किया काम रहा सबेरे उठ के। काव किया, कुछ किया है? वो देखा, आलू वालू कुल खन है, प्याज उआज खन के गए हैं वहीं के, और कितना काम करे? खना है, को खाने हैं? तोरे भैया भैया रहन, हमहू खने हैं, दू जने खने हैं, कुछ बने हुआ तो खियावा। कुछ ना बनाए है। अरे कुछ खाना वाना बनाए नाही हो? नाही, जा देख ले। बनाए है, खाए ले। नाश्ता ना बनाए हो? नाही, कुछ ना बनाए, हम बनउबे नहीं करब। एस काहे करत हो? अब काहे करत है, को तोहें जाना बहुत जरूरी नहीं है ना। वो आवत है आज, तब उनसे हम बताई थे ना। ऐसे कैसे काम चले जब खाना ना बनावत हो, कुछ ना बनावत हो, तो हमसे भूखे मरबे? जा बियाह कइ ले, बियाह कइ के ले आवा, बने बने दे का कढ़ैया खा, हमार कहत है, जतन बने खाए ले। दोनों भाई अपन मिल के बने खाए ले। हम ना बनाउब, हम थक गए बनावत खियावत। ठीक बा, ना बनाबू खाना? नाही, ना बनाउब हो, जा अपन बनाई खा। ठीक बा, जिन बनावा, जा ना खाबे। जा जिन खा, जाता काहे? का रोब हमरे ऊपर झारत है? का रे? बैठ के मोबाइल ही देखत है हरदम। का करी? अरे का करी क्या, घरे कुछ काम धाम और इतना दोपहर के हो, कुछ खाना पीना बनाए हो? कुछ न बनाए है, न बनाऊ, जा अपन बनाई खाए दोनों भाई। अरे पगलाए गई हो का तू? हाँ, हम पगलाया गई यही। कतौ काम कहीं चावा करो, बाद खाना बनाना रहा, का अगर पानी पी के बनाई रहे दोपहरिया में? दो चार दिन पानी पी के रहा तब पता चले ने। केथा बिना आज तू पगलान हो, पहले का बताई दे। पगलाब ने। का है बतावा? एक जने आई हैं कमाई के, आज 2 साल बाद लौटे नहीं। के? तोहरे छोटकू और के? हाँ, तब का भौंसी? एको काम न धंधा करता है, कुछ न कुछ करता है, बने हम कहा तही उ लड़किया है, का कही जात है, कमात धमात बाटे, करे बाद घरे कोनो काम ना कइ पावत है, त का झूठो करे फेर परी गए हो तू? तब के करे फेर परी? अबे तो उनकर बियाह गवन ना है, अब चला उनकर बियाह गवन करा, और जौन कुछ थोड़ बहुत हम कहत है बियाह गवन तो हमार तोहार फर्ज है बड़वार ही, के गाँव वाले करी बियाह शादी। तू जा करा, वही हम ना जाए, हमसे जिन क्या कुछ। काहे के? हम बनाउब, बनाउब ना खाना पीना, जा दूँ भाई अपन बने खा, हमें जिन दी है। हम बनउबे न करब, खइयो। अच्छा। वो ना उनका भी देवे न बने, हमहूँ पाई जो ने। बिल्कुल, तो हम पाउबे तबे ठीक ही रहे। तो कैसे तोहार पेट भरता है? हम अपन भर लेब चाहे जैसे। कि बने खा लेता हूँ? हाँ, बने खाई लेता। ऐसे तू पीस के धरे हो, रोज पियत होबू। तो का करब, पेट जारब? तू दू जने निकल लेता है गाँव में, दिन के दिन घूमता है, वहीं ना खाता है, वो गाँव में पाई जात होबा, खाई लेत होबा। का करब, हम घर में उपवास ही रहब। अब मतलब कलह चालू होई हमरे घरे में ना? कलह तो होबे करे, पहले उनसे बुलाए के उनसे पूछा। हाँ, और नहीं तो न पूछबे जा अपन, हमसे नहीं मतलब। चला ठीक बात, तो हम बने खाए लेते ही, लेकिन बिहान एकर उपाय करब। ना करब त हम खुदे न रहब, हम चली जाब नैहरे। चल ठीक। का रे? मारेस, अरे। के मारेस? हाँ? के मारेस? तोर भैया और के? कितना भी नहीं मारे। मार दे, हाथे में लाल होइ गया। करिया मारे को पटिया है। लाल तो होइ गई बाटे, लेकिन कितना भी नहीं मारेस तो है। वो खनवा नाहीं बनाए, वही के नाते। हमें नाहीं विश्वास होता है कि भाई हमार मारे। मारी को लगा है, घर बोलाई, पूछता काहे नाहीं, कहता नाहीं विश्वास हो, यानी हम झूठ बोलता ही। झूठ नाहीं बोलता हूँ, हमें का नाहीं कहता ही, लेकिन वो कभो ऐसन करत नाहीं रहा। तोहार तनी इज्जत करत रहा। अरे, अरे भाई रे। हाँ? चप्पले से मारे, डंडा से मारे, पटिया कुल पीछे हो जो अरे। अच्छा, रुका रहा, बोलाए, पूछत ही हम, पूछत ही सामने। देख। बोलाओ तो कान में गरम। बुलाओ ते, बुलाओ ते। मोहन! ए मोहना! कहाँ गा रे ई मोहना? वही गरम बाटे ना। मोहना! अरे, वो नहीं भाई। कहीं तोर भौजी रोवत है? हमका पता रहन भैया, तबही तो हम अबही घर में रहिन तो बहुत बढ़िया रहिन, हंसत रहिन। अबही का हो गया, हमका पता नहीं। अबही का हो गया नदी के गाड़ू, हमें बताओ ता का हो गया, मार के गए घरे में, चप्पले, चप्पले, डंडा, अपने डंडा। भौजाई के मारता, तोर लाज नहीं लागत है? नहीं भैया, ऐसे कोनो बात नहीं है, अबही तो हंसत रहिन। यानी हम झूठी है, हम झूठ कहत है। बताओ भाई। झूठे इल्जाम लगाओ तू, हम तो तोहे कुछ कहबो ना के। नहीं भैया, हम यानी कलाबाज है, यस काहे न कह देता है। हम तो तोसे खाली पूछे कि खाना बनाबा कि नाहीं बनाबा बाटे, तू कहो खाना नाहीं बनाबा, हम कहे ठीक बाटे, नाहीं बनाबा, हम गए अपन। हम कुछ ना जाए जाना, या तो तू इनके साथे रहा या हमरे साथे रहा, आज वो तू फैसला कर दे, हम ना जाए। एक दाईं और मान जा तू, कहे ना। एक और दाईं मानब, कई कई दाईं हो गया। हम समझाए देब अगर मारे होए तो। नहीं, अब यानी हम झूठी है तो हम नहीं मानता है। नहीं, हम मानत है। नहीं, यही तो भाई को और हो गया, पक्ष ले लिया उनकर। भाई पक्ष ना लेता है। और का? और कहाँ के मारत है पीटे, मतलब क्या बताओ? हम कुछ हाँ, एक जने अकेले ही हैं, ये खाना पीना देते हैं, उनके बाद ऊपर से का कहिए, तू मारत पीटे ता, कैसे के चले परिवार बतावा? हम ना जाए। हाँ? अब एक कई बात हम जानी थे, का? या तो उनके साथे रहा या हमरे साथे रहा, हम रहबे नहीं करब, चली जाब नैहरे, साफ बात। हम ना जाए, हम कुछ न करब, जा। अपन दोनों भाई में समझ ले, तब हमरे लगे आया। हम जानित नहीं, कहो राम को मुई मुई मारत है, लाते घूसा दाते। दाते तक काटे दौड़त है। हम ऐस गंधात है। ए भाई, एक काम कर कि चाहे हमरे नाते समझ ले, चाहे अपने भौजी के नाते, परिवार हमार तोहार चल न पाए, जाना। अब का कहिए, तो ओकर व्यवस्था कैल तो हूँ, हम हूँ। तू भाई जमीन जायदाद जोन बाटे कुल आधे आध, काल मनई बुलवाई के पंचायत बंटवाई ले, जोन जोन घरे में होए कुल अपन आधा आधा लई ले, व्यवस्था कैले आपन, आधा हमार हो जाए। यह विदा कि जब तक संगे रहबा, यह नाटक रहे त का मतलब, प्रेम व्यवहार हमार तोहार तब बना रहे। अब ये सब रहे तो निक ना लागे। अब हम सोचे रहे तोहार बियाह शादी कैले तब अलगजू फलगजू होतई, लेकिन हम ओकरे पहले हो जाता है, का बताएं, मेरे को समझ में नहीं आवता है। पहले जा डॉक्टर बुलावा, समझा मारा। डॉक्टर को बुलवावा तही, ये लोग युवा के हमें। न पगला आई गई हो तू। जा भाई भी जाना, बिहान पंचायत बुलाओ, ओकरे बाद कुल अलगाए के व्यवस्था अपन अपन देखा। अब हम देखा, हम झंझट ना पाल पाओ। हम तू जब तक रहे तब तक खूब प्रेम व्यवहार से रहे, लेकिन दूसरे घर के जब औरत आए जात हिन ना, तब बनत ना, घर बिगड़ जात है। जब ठीक है, हाँ। जब जैसे खुशी रहे, घर परिवार आराम से चल पावे, उसी में। बिल्कुल, बिल्कुल भैया, बिल्कुल। ओकर काल व्यवस्था करो, कुछ व्यवस्था लगाई दे, ओकर बाद इनके मने कह दे भाई, जाना। आए इतने रोज झगड़ा ऐसे हो, खाना पीना नहीं मिले, का मतलब रह गए? हाँ, जाना? फिर सिया नहीं रहा। हाँ, ठीक। खाना पीना बनोगे। हाँ। अबे तू फिर बोला, फिर बोला, हम रोज सिया नहीं, अब बस करा, बहुत किया, बस, अब बस। जा तू, सुने नहीं जा, कुछ। कहे वाले कह दे। हाँ, जा, हम जाते डॉक्टर को बुलाओ तो हो। हाँ, गए इधर, अब काम बन गया हमार। हाँ, वो नदी के गाड़ू हमरे जे हैं। जवन जगल फैले आए कि वाकई में सत्य मान गए। और ठीक है, वो हमरे हक, नहीं तो इतना इतना बनाई बनाई रोज बनवाई पड़त रहा है। अब पेल पेल नदिया गाड़े बौरवान रहा है। अब ठीक होई, अब वो अपन जाए देखें, और दुनू परानी अब ऐश करब, निक निक बनाई बनाई खाब, जहाँ मन कहे तहाँ घूमे चली जाब, कतौ बजारे, अब कोई के बोलबो न करे हमें, तो बोलवा रहा ही ना आए ने, बजारे जाब, समोसा, जलेबी, इन्हन कुल खाबे करब। महीनवा में तीन दाईं नैहरे जाब के। और तो और, अब भैया के बुलाए लेत ही पंचायतिया में, भैया रही और अच्छी चढ़ाए बढ़ाए दे भैया के। भैया बबलू रही, दोनों जने फैसला होइ जाए, बंटवारा होइ जाए।